आप सबका नमस्कार। बहुत दिन होइ गए रहेन, कौनो वीडियो नहीं आवा, तो आज हम सोचे कि एक ठो छोट के वीडियो बने दी। और हमरे एक ठो दर्शक हैं, जौन हमसे आग्रह कहेन कि हम खेती से संबंधित कुछ जौन है, कुछ शब्द सिखाई। तो वैसे तो उनका अवधी आवत है, अवधी बोलत ही, बहुते बढ़िया बोलत ही। मुला हमका लागत है कि वह चाहत ही कि हम ई विषय पे एक ठो वीडियो बनाई और बाकी जौन हमरे दर्शक आए, उन्हों का ओकरे बारे में जानकारी प्रदान करी। तो चला ठीक है, ई जौन वीडियो है शुरू कीन जाए। तो आज हम सब बात करब कुछ उ शब्द के जौन खेती में इस्तेमाल होत है, जैसे खेत। खेत हिंदियो में एका खेत कहत ही। अब खेत का होत है? फील्ड, जौन जगह होत है जहाँ खेती कीन जात है, ओका खेत कहत ही, सबका पता है। मेड़, तो खेत के जौन आरी आरी जौन बॉर्डर होत है, जौन ओके बाउंड्री जौन होत है, ओका मेड़ कहा जात है। ओपे बहुत जने ओपे चलत ही, तो चलो के बरे ओके उपयोग होत है। और मूल रूप से ई जौन होत है, बॉर्डर होत है। खुरपी, तो खुरपी आप सब देखे होइए, छोट के एक ठो औजार होत है, लकड़ी के ओमा हत्था होत है और आगे लोहे के रहत है, ओसे छोटी मोटी जौन है खुदाई कीन जात है। हंसिया, हंसिया आप देखे होइए, उहो लकड़ी के हत्था होत है ओमा, और ओमा एक ठो सी आकार के जौन है, ओके जौन आगे का जौन हिस्सा होत है, ओमा सी के आकार बना होत है लोहे के, तो ओसे जौन है फसल वसल काटी जात है। गहदाला, गहदाला का होत है? गहदाला एक ठो लंबा रॉड हस होत है, रॉड, जौन लोहे के जौन रॉड होत है, ओकरी तरह होत है, लेकिन ओके जौन एक हिस्सा होत है, वो नुकीला होत है, पैना होत है, नुकीला नहीं, पैना होत है। तो वो जौन है गड्ढा, यदि केहू के ज्यादा गड्ढा खोदे के होए, तो ओमा उपयोग में लीन जात है। बरधा, बरधा केका कहत ही? बैल का, बैल यानी बुल। हल, अब हल हिंदी में कहत ही, अवधी में हलव कहत ही, हरव कहत ही। ई जौन है, वो बड़ा एक ठो टूल होत है, जौन पहले उपयोग में आवत रहा, अब केहू उपयोग नहीं करत होके, सब जौन है जोताई ट्रैक्टर से होइ जात है। बिया, बिया माने बीज, हिंदी में बीज कहत ही, अंग्रेजी में ओका कहत ही सीड। तो हमका ज्यादा शब्द नहीं पता लाग, तो हम ई आठ शब्द आप सबके बरे लावा ही। ऐसे ज्यादा जौन यदि केहू का पता होए शब्द, तो हमरे जितना दोस्त अवधी इलाका में रहत ही, जे गौना में रहत ही, उनका ई सब चीज के बारे में जरूर पता होए। तो आप सबसे हमरे जौन है रिक्वेस्ट है, विनती है कि आप सब यदि और आपका शब्द पता होए, तो कमेंट में जरूर हम सबका बतावत जा। बहुत बहुत धन्यवाद। और यदि आपका और अवधी के बारे में जाने का होए, अवधी शब्द सीखे का होए, तो ई वेबसाइट पे आप जाएं, आपका बहुत जानकारी मिले। बहुत बहुत धन्यवाद।